अरे ओ बुलडोजर बाबा, बुलडोजर बाबा, पूरी बगावत पर उतर आए हैं यूपी वाले। उनके दिलों पर आग लगाई साला, लेकिन वो आग नहीं बुझी। और जानते हो, शेर का शिकार करने के लिए लोमड़ियों ने कांच का जाल बिछाया है। अच्छा। मेला, मेला, यूपी में फिर से मेला लगेगा। हम सब मेले में जाएंगे, चाट खाएंगे, लौंडियाबाजी करेंगे, छोरी पटाएंगे और फिर से मेला लगेगा। हमहू चलब मेला। अरे तुमका तो हम लइन चलब मोटी टट्टा, तुम मेला काहे परेशान होत हो? तुमका तो हम लइन चलब यार, और तुम्हार अब से यही मा बिहाव कराई देब मेले मा। तुम परेशान ना हो छोरी के लिए, तुम्हार ब्याह हम कराई देब मोदी चाचा, टेंशन ना लेव। अरे योगी बाबा, पहिले आपन बिहावा तो करो, हमार तो होइन जाए। अच्छा कुछ नाई मोदी चाचा, कुल मिलाइ मेला चले के, छोरी पटावे के बस। भैया लोग, चैनल को सब्सक्राइब करके आपो लोग आइ जाए हवेली पर। बड़ा हरामी हो बेटा।